दोस्तों, आज एक नए वीडियो में आपका बहुत बहुत स्वागत है। आज हमारे यहाँ भैया बहुत तेज हवाएं चल रही है और खेत की सिंचाई कर रहे हैं, पाइप फैला रहे हैं, जो है पलेवा करना है, जो है इसमें, इस खेत में हमको चरी बोना है और उड़द बोना है, उसी के लिए पलेवा कर रहे हैं। तो ये पाइप बिछाए रहे हैं, पाइप पूरा फैल जाए तो मशीन चलवाते हैं। पैपिया ससुरा हर हर जवन है बाँका जात बा। बड़ी मेहनत बा जवन है खेती बाड़ी में। अब पाइप एका सीधा कइले, नहीं तो पानी आए जान ला पाइप साइप फाट जाई। आ सीधा रहे तबे बढ़िया जवन है पानी चढ़े। पाइप भैया फैलाए ले है, एका जवन है अब ज्वाइन मारे के बाद मशीन चलवाए दे, चलवाए दे पानी। पानी आए के भैया, पानी देखा खेते में आए के सर। दोस्तों, इधर वाला खेत होइ गया बा, उधर वाला कइती पानी जात बा। खेती करे में जान ले भाई, एकदम हालत खराब होइ जात है। का बताई, जौन है, वहर बिजली के काम, यहर खेती के काम, परेशान होइ जाइत है। अब देखा, सबेरन भाग के आए हैं, जौन है, यहाँ पानी भरत है। और शहरौ जाए के जौन है, बिजली के काम बा, फटाफट होइ जाए, निकले फिर। आधा होइ गया बा, आधा ही बाकी बा। लाइन चली जाए बस, 1 घंटा लाइन चल जाए तो होइ जाई। चूहा सरे ऐसा ऐसा मेड़े में सुरंग बनाए है। देखा, पानी वहर बा, देखा, पानी यह कइती से आगे निकरत बा। बहुत लंबा दूर से आवत बा, जान लो, वह कइती से पानी आवत बा, उल्टा निकरत बा। का बताई भैया, बप्पा रे बप्पा, परेशान होइ जात है, वह कइती पानी उधर जात है। पहिले डुड़हुई बनाई ले तो बताई। ससुरा जौन है, डुड़हुई नाहीं रहा तो पानी कुल भाग जात है नीचे ओरी। फटाफट डुड़हुई बनाई ले, देखी तब कैसे पानी जात है। पानी सरवा जौन नीचे ओरी भागा जात बा ना, एका रोके के एक्कै उपाय बा। एक ठे मशीन आवत है भैया, गुरुत्वाकर्षण कंट्रोल मशीन। यह मशीन लग अगर खेते में लगाई देई ना, पानी जान ल नीचे से ऊपर जाए लागे। अब मेड़ मेड़ारी एको बान्हे के न परी, जौन इतनी परेशानी होत बा, सब जान ल एकदम हल होइ जाए। वही सोचत है खरीद के जौन है खेतवा में लगाई दी। बतावा ला, एक कइती बान्हे जात है, एक कइती ससुरा उधरा जात है। ऐ जान ले, एक तो ऐसे मटिया में जौन है भर भराए खुल जात है दरिद्री। आ देखा, एक कइती धरे जात है माटी, सरवा फिर वह कइती उधरा जात है। दोस्तों, आज बड़ी मेहनत करे जौन है, ऐ जान ल कैसो वैसो इतना जौन है खेत होइ गया। अब पाइप जौन है लपेट ले, तो हालत तो एकदम जान ल खराब होइ गई है। करिहाँ एकदम अकड़ गए थे। आज इतना फरुआ चलाए है कि जान ल हथवा उसार एकदम लाल होइ गई हुई, हालत एकदम गंभीर होइ गई। अब भाई शहर जाए के भैया, नहाए धोए के शहर निकलब जौन है, वहूँ कई काम बा एसी ओसी के। दोस्तों, हम शहर आ गए हैं। तो देखा, हमार चेलवा एसी सर्विस करे लाग। और हम तो भाई जान ले एकदम थक के चूर होइ गए। इतनी दूर गाड़ी चलाए के आए, हालत खराब बा। बढ़िया से कइ डाउन और भाई, हम बहुत थका है यार, थोड़ा सा आराम कर ले बैठ के, फटाफट निपटाए डाओ। अब बाकी जो तुमका घटी हम पहुँचाई थे। भैया, एसी सर्विस होइ गई है, एकर ग्रिल उरिल लगाई दे, फिल्टर उल्टर लगाई दे, जौन है चेलवो जौन है थक गवा बा, पूरा सर्विस मारे से एकदम जान ले चमकाई देत एसी। और एका जौन है चलाए के टेस्टिंग होइ जाए, फिर जो है दूसरा काम देखते हैं। निकले हैं भैया दूसरे काम पे। और ये देखिए, यहाँ पे जो है कैमरे की सफाई हो रही है। जो रोड पे कैमरा लगा होता है चौराहे चौराहे पे, उसकी सफाई हो रही है, ताकि बढ़िया चालान कटे ऑनलाइन सबका। दोस्तों, हम ये आ गए हैं एक दुकान पे, यहाँ पे कुछ काम है, यहाँ फिर देख लें, फिर आगे बढ़ते हैं। दोस्तों, यहाँ छोटा मोटा काम था, हो गया है। अब निकलते हैं एक दूसरी जगह। हमारा यहाँ एक दोस्त है, उसके यहाँ चाय पीने चले आए थे। अरे भाई साहब, चाय पिलाओ। चाय वाय पी के भैया निकले हैं, जाना है एक जगह और अभी, तो निकले हुए हैं रास्ते में। वहाँ भी एसी का ही जो है कुछ काम है, कल ही से उनका बंद पड़ा है, चल नहीं रहा है। पहुँच के देखते हैं। और शाम भी हो गई है, ये जान ले आज सवेरे से टहरत ही हालत खराब है। और पहुँचना भी है रूम पे भी, तो निकले हैं रास्ते में। आ चेलवा जान ले भाई हमार बहुत खतरनाक गाड़ी चलावत है, हमका बहुत डर लागत है। और एका तो गाड़ी चलावे के देत नहीं, लेकिन हमार मजबूरी है, थके माने रही तो दई देत, ले चलाओ। दोस्तों, आज के लिए बस इतना ही, मिलते हैं कल एक नए वीडियो में।